साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते दादाजी, बताइए, एडमिशन करवाना है क्या बच्चे का? हाँ साहब, दाखिला करवावे खातिर आए रहन। अबहीं तक गउँवे में पढ़त रहा साहब, लेकिन एक जने कहिन बभनान बजरिया में एक ठो बहुत बढ़िया स्कूल बा, चला जाओ वहीं देख लियो एक दाईं, बढ़िया लागे तो लिखवाए दो कक्षा एक में। हाँ तो दादाजी, स्कूल तो नंबर एक का है ही, पूरे जिले में समझिए टॉप का स्कूल है। इतना व्यवस्था आपको किसी भी स्कूल में नहीं मिलेगा, ये समझ लीजिए आप। हाँ तो साहब, उहै कुछ सुनि के हमहूँ आएन है कि चलिए एक दाईं देख ली हमहूँ। अब ई समझिए दादाजी, हर कमरे में हमारे यहाँ सीसीटीवी कैमरा मिलेगा आपको, और वीआईपी चेयर है हर कमरे में, बढ़िया बेंच है, सारी सुविधाएं उपलब्ध हैं, आरओ का पानी है, लैट्रिन बाथरूम एकदम से फैंटास्टिक है सब कुछ। और ये सब छोड़िए, कंप्यूटर क्लास भी अलग से चलाया जाता है, सब क्लास ख़त्म होने के बाद उसका एक्स्ट्रा क्लास चलता है। और खेल कूद का क्लास अलग से चलाया जाता है। और इस स्कूल में आपको सबसे बढ़िया टीचर, सबसे बेहतरीन टीचर रखे गए हैं। हमारे यहाँ इंग्लिश के टीचर जो हैं, वो चेन्नई से मंगाए गए हैं। ये आपके बगल में कौन खड़ा है दादाजी? साहब, यह हमार लड़िका हुए। और साहब, यह हमार लड़िका हुए। और साहब, हमार हुए में कुछ टाइम लागी अबहीं, होई तो बताए दियब। लड़का मजाकिया लग रहा है आपका। अरे जान लियो साहब, बहुत चंठाई करत है, बहुत चंठ लड़िका, बहुत दुष्ट लड़िका बा, यही नाते परेशान होइ गए है इससे एकदम से ही, जान लियो आप। अरे कोई बात नहीं, आप चिंता मत करिए, हम लोग इसको अच्छे से सुधार देंगे, इसकी सारी चंठाई खत्म हो जाएगी। हम्मै सुधरबो गुरुजी, अबहीं हमरे पाले नाई परा हो। हम अपने गाँव के जान लो सबसे खतरनाक लड़िका होई। कुछ कह रहे हो क्या बेटा? अरे नाई गुरुजी, हम कुछ नाई कहे थे गुरुजी। कलुआ तैं चुप रहबे कि नाई, मने एडमिशनवा होबे देबे कि नाई होए देबे है यहूँ तैं? तो साहब बताओ कुछ फीस ऊस कितना लागत है, कैसे कौन व्यवस्था है, कुछ बताओ। हाँ साहब, सुनन तो जितना व्यवस्था बताए दियो, उससे तो लागत है कलेक्टर तो बनिन जाई कम से कम। अब देखिए दादाजी, ऐसा है कि 2000 रुपये एडमिशन फीस लगेगा और 1500 रुपये मंथली जो फीस लगेगा, वो देना पड़ेगा आपको हर महीने। उसके बाद बस का किराया 600 रुपये पड़ेगा मंथली आपका, और फर्स्ट क्लास का आपका 5200 रुपये का कापी किताब का पड़ेगा। उसके बाद ड्रेस आपका 2200 रुपये का पड़ेगा, दो सेट, और जूता, टाई, बेल्ट, ये आपका 1000 रुपये का पड़ेगा। तो साहब, कुल सामनवा यहीं स्कूलवा में मिली? जी जी दादाजी, ये सब आपको यहीं से लेना पड़ेगा। तो साहब, यही स्कूलवा में ई कपड़ा वपड़ा के दुकानियो खोले हो का कुल साहब? कपियो किताब के दुकान, कपड़ा के दुकान और टिफिनियो उफिनियो बेचत हो साहब? जूतो चप्पलवा को होई साहब, तो लाओ तिका दिखाए दो, हमहू एक आध ठो अपना खरती लाई ली यहीं से, और बप्पा खरती यहीं से लाई ली जूता उता जब आ है यहीं से इकट्ठा वही। अरे अरे नहीं, दुकान नहीं है भैया, ये केवल जिन बच्चों का एडमिशन होता है उनके लिए सब ये मिलता है यहाँ से, और वैसा दुकान नहीं है। अच्छा, नाहीं हम जानन साहब कि दुकनियो यहीं कुल खोले हो, कापी किताब, जूता चप्पल, टिफिन टिफिन कुल का यही स्कूलवा में, तो हम कहन लाई ले यहीं लगे हाथ आ है तो। मने साहब, जब हमरे सब पढ़त रहन तब ई सब नौटंकी तनिकौ ना आई रहा, खाली कापी किताब वो बहिरे से लई लिया जात रहा कहूँ और जाके पढ़ के आराम से चला आवा जात रहा। अब तो जान पड़त बा पढ़ाई से ज्यादा पूरा बिजनेस होइ गया बा स्कूलवन में कुल में। हाँ भैया, मने बिजनेस हवे तो हुए, पढ़ाई के साथे स्कूल में बताओ कापी किताब, ड्रेस, जूता, मोजा बेचे लागे सब, तो ई का हुए आखिर में, धंधा तो करत हैं सब। तो कुल कै रुपया पड़ी साहब? अभी समझिए, 3 महीने का फीस वूस लेके आपका लगभग 22-23 हजार रुपये पड़ जाएगा। बप्पा, यहाँ से चलो, हम स्कूल में नाव लिखाए ना पाइब, ठीक है ना? जहाँ स्कूल में पढ़ाई नाई, धंधा बिजनेस होत बा, वहाँ हम लड़का के नाव बिल्कुल नाई लिखाइब। चलो कोनो दूसरे स्कूल में, छोटे मोटे स्कूल में लिखाए दियो, और ट्यूशन कह दो, घरे आराम से पढ़ी, पढ़े वाला लड़का रही तो कहूँ पढ़ ली, और ना पढ़े वाला रही तो का तो स्वर्ग में भेज दो पढ़ाई खातिर, तो बर्बाद है, जान लियो। बात तो सही कहो भुइलोटन, चलो हमरो इच्छा नाई कहत बा कुल। मने का पहिले का मनई नाई पढ़ के डीएम एसडीएम बना है, आज ही नया नया व्यवस्था सब लागू होइ गया, तब सब डीएम एसडीएम बनत बाटे। चलो बच्चा, वहीं गाँव के बगले स्कूल है बढ़िया, वहीं पढ़े जाओ आराम से, जहाँ जात रहो कौनो दिक्कत नाई है। अरे अरे दादाजी, आप लोग तो गुस्सा हो गए दादाजी। अरे वह कमवा स्कूल में होत है भैया, तो गुस्सा तो होहे के पड़ी। अरे पहाड़ के ऊपर सरकारों का ध्यान देके चाहिए, लेकिन सरकारों कुछ करते ना, अपन चुप्पी साधे बैठी है, तो का करबे करे मनई। अब जनता बेबस है, है। जौन कहिहैं स्कूल वाले ओका तो करहिन के परी, लेकिन जे होशियार समझदार है थोड़े ते नाई करी, जेकरे भाई रुपया पैसा है ते अपन लइ जाए करवाए दी, पढ़े लिखे अपन का करे है। और जेकरे कम आमदनी है ते तो सोचबे करी, 20 दाईं सोची ते कुछ करी अपन हर हर दाएं बाएं। छोटे स्कूल में लिखाई पढ़ाई का करी।